नल्ली खा भैया, नल्ली ले आ दे। एक पन्नी नल्ली के खाई इतना कुल्ले। अरे ना, देखा तो रहा। कल्लू, ए कलुआ, कलुआ। प्रसाद आने ले, प्रसाद हनुमान गढ़ी पर चले तो प्रसाद चढ़ावे का। वही है, प्रसाद यहाँ पे लेके फिर चलिए हनुमान गढ़ी पर। स्वागत है फिर से एक हमारे नए ब्लॉग में। तो भैया कल पाटन घूमे थे, आज आए हैं अयोध्या। अयोध्या नगरी आज आए हैं घूमे, पहुँच गए हैं अयोध्या धाम में। एंट्री होइ गई हमन के, चार पाँच लोग आवा गए, गाड़ी से आवा गए हैं। तो सबसे पहले चला जात है तुलसी घाट में। तुलसी घाट में हमरे लोग स्नान करा जाई, स्नान न करा जाई, कंकड़िया स्नान करा जाई, मतलब हाथ गोड़ मुँह सब धोए धाए के ओकरे बाद चला जाई दर्शन करे। तो दर्शन करे चला जाई भाई, फिलहाल वहाँ चला जात है घाट पर। वही का स्नान अब यहाँ देख लियो, श्री राम जन्मभूमि 2 किलोमीटर, हनुमानगढ़ी 1 किलोमीटर, कनक भवन 2 किलोमीटर, और राम की पैड़ी 300 मीटर है। तो यहाँ पर आप चलिए थे आगे, फिर तोरन का दिखाई थे पूरा नज़ारा किसका है। चार एक पाँच लोग आवा गए हैं, चार लोग ये हैं सब नेता लोग। देखो नेता दिखा दे, कहीं देखो एकदम एक है नेता दिखा दे, तुम मारे है कुल गमछा वमछा। चलो फिर आगे चला जाते हैं, कहाँ से हनुमानगढ़ी चला जाते हैं, फिर दिखाई दे आगे हनुमानगढ़ी नज़ारा। इधर रोड क्रॉसिंग है, फिर वहाँ से डायरेक्ट वहाँ। ये देखो डबल इंजन की सरकार उधर जलत है, बुतत है। इधर देख लो, इधर हनुमान जी की मूर्ति है, इधर देख लो। देखो गाइस, लता मंगेशकर चौक आ गया ना, लता मंगेशकर चौक होई। ये देख लो, अब तो गिटार चला था, पहले ऐसा चला रहा, तो काव गाया था, नाम नहीं पता है क्या। चलो फिर आगे नज़ारा दिखाई तभी। ये देखो डबल इंजन सरकार इधर दिख रहा है, डबल इंजन सरकार। नल्ली लिए, देखो राजा बाबू नल्ली लिए लागे है, देखो भुखान है एकदम। कै रुपये पाव है? 50 रुपये का एक। 50 रुपये की एक पाव। ये तो भैया भुखान है कुल एकदम, देखो। खाने में आनंद आ गया, बहुत लगा खाने में। बंधु तुम बड़ा बड़ा बड़ा, हाँ। ए बंधु। जब रहिला तंग करे जरूरी रहेला। नल्ली ले ले, नल्ली खा भैया, नल्ली ले आ दे। एक पन्नी नल्ली के खाई इतना कुल्ले। अरे ना, देखा तो रहा। ओवरलोड आदमी है सब। खा जाइए सब। इतना को मिली ना, वो खा लिए। प्रसाद हनुमान गढ़ी पर चले तो प्रसाद चढ़ावे का। वही है, प्रसाद यहाँ पे लेके फिर चलिए हनुमान गढ़ी पर। एंट्री होई गा है, करे वाले हैं एंट्री, देख लियो, बस पहुँचे वाले हैं हनुमान गढ़ी। श्री हनुमान गढ़ी, श्री हनुमते नमः। देख लो, जो फिर एंट्री करा जाता, जूता उता निकाल के भाई सब। अबे जूता ना निकला तो भैया देख लो, बहुत दिक्कत है जूता में यहाँ। अब जाके निकला है। बस प्रसाद चढ़े वाला है, अभी लेके जाए थे प्रसाद, अभी चढ़ावा जाता प्रसाद। ऊंचाई बहुत है, जान लियो। सब प्रसाद चढ़ गए, सबके प्रसाद चढ़ गए। मंदिर के किवाड़ी भी बंद होइ गए, टाइम होइ गया ज़्यादा ना, इसलिए रात होइ गए। प्रसाद चढ़ के जावा जाता नीचे अब। सबके प्रसाद चढ़ के भैया, सब लोग जूता पहिरत हैं, सब लोग देख लो जूता पहिरे लागे हैं। इनके का तो चप्पल बजाए रहे, इनके होइ गए अपन फट से पहले 1 मिनट के अंदर। हाँ, चप्पल बढ़िया रहे यार, गाड़ी में चलावे रहे सुंदर। नेता के सबसे टाइम लागत है, देख लिया, मोजा पहिरा था भाई, जूता पहिरे हैं, टाइम लागत है इनके सबसे ज़्यादा। ए, कल्लू मिल गए, कल्लू देखो यहाँ पे। का हो कल्लू? ए कल्लू, कल्लू, कल्लू सुनो ना, का बात है यार? कल्लू, का बात है? हैं? कल्लू, ए कलुआ, कलुआ। हनुमान जी प्रसाद घरे ना पहुँचे, ये लागत है। नहीं, नहीं भाई, घर तक पहुँचेगा। हनुमानगढ़ी प्रसाद हुई एकदम बुखार इतना तेजी से कि मतलब खोल दी नहीं खाए लागे, बताओ। तो हम सोचे कि हनुमानगढ़ी का प्रसाद है, तो प्रसाद ग्रहण करा जाए। आप लोग भी खाइए, आइए।